दाल चाउर हाली हाल बनाई ली, और जाए बहिनी खेते काम वाम करे के बाटे। ई नेबुआ लाई धरे ना, कौन हमार नेबुआ चुराई ले गवा है? कौन ले गा नेबुआ चुराई के हमार? कौन नेबुआ चुराई ले गा, जौने के आंटत नाई बाटे? चटनिया हमार नेबुआ और साग सब्जी धरा रहत बाटे, जौन चुराई ले जात बाटी। अरे नून तेल धई दियो, वका चुराई ले जाए, हल्दी मिर्चा धई दियो, वका चुराई ले जाए। अरे अटतै नाई है, चटनियन के अटतै नाई है। ये सब जनी जब तक हमार सामाने में हाथ ना लगावे, चुराई के ना ले जाए, तब तक इनके सबके भरी ना, हमें सुख से जिए खाए ना देहे। इनके सबके रहन से हम एकदम गए हैं कचाए, एकदम से ही ये सब जनी हमें परेशान कई कई धई दीनी, परेशान कई कई। अरे हे, यह लगिया मुँह के का सुनावत बाटी, हैं? तोहरे नेबुआ पे केउ गिरा परा बाटे, केकरे नेबुआ नाई बाटे? वा दे धरा बाटे हमरे छपरा पर, देख लियो, एक टोकरी भर के नेबुआ धरा है, कम नाई बाटे, साग सब्जी सब जुहान बाटे, हमरे लग मुँह कई के ना सुनाओ, बताए दीत बाटे। का कहत बाटे? तोहरे सब जनी नाई चोराई, तो हियां से नहीं उड़ गवा, हैं? आसमान में चला गवा कि धरती फाट गवा, समाई गवा हमार सामानवा? यह लइया तू कहत बाटी मुँह कई के, हमें नहीं कहत बाटी तब केका कहत बाटी? हमरे सब जनी भीख मंगा बाटे, ना आटा से तू ही रजवारी निकाली। चोर के दाढ़ी में तिनका, तू ही चोराई बाटे, तब तू ही कहिया बेकार लागत बाटे ना। ये घर में हम केका ना जानी तो बाटे के केतने पानी में बाटे, हैं? हे बड़की अम्मा हे, तुहे के नाई जानत बाटे तू केतना पानी में बाटी, हैं? तू तो सबे जानत बाटे, हमेशा खैयसे करे रहत बाटी, तोहरे एतना तो गाँव बाटे, एतना बड़ा खैयसी केहू ना होई। हाँ, हम खैयसी बाटे तो का कर लेबो? का कर लेबो अगर हम खैयसी हन तो बताओ, का कर लेबो हमार तू? हमार पतोहिया अपन इज्जत बचइहैं, और का करिहैं, का करिहैं? तोहरे घर संग खैयसी ना, जेठान, दही रोजी ना करे के हो कहिया। हाय रे मोरी मैया, हाय रे बप्पा रे बप्पा। अब ई नाटक देखो, हमरे घर में एक से एक नाटक चलत बाटे। अरे हम मेहरारू है के मेहरारू के इज्जत लूटित बाटे। अब नाई, अब नाई बाकी है, अब नाई बाकी है। अरे तोरे कुल का शरम नाई लागत है रे, तोरे कुल का? अरे हमार मर्द के बनावा घर द्वार सब चीज हमरे मर्दे के बनावा। आय, तोरे कुल के ना शरम नाई है जौन हियाँ रहत बाटियो। हाँ, हाँ, तो बेच दियो, नाई सबर बाटे तो बेच न देतियो, बेच नाई पावत बाटियो, केहू ना रहा जाई। अरे घर द्वार केहू ना मर जाई, बहुत मिली घर द्वार भाड़ा पाइया, समझियो? अरे तू एकदम से नी खैहसी हुई, एकदम से नी। अरे तोहरे तो अब काव कहाई पड़ गई बूढ़ा, नहीं तो अब्बे जवन जवन बात कही त ना अघाय जाती अघाय। जैसे ससुइया बचक्का ही वैसे तुहू बचक्का रहबो, तू कम रहबो, आय? अरे का हुआ थे रे, का हुआ थे, हाँ? तोरे कुल मिली सोए उठ के भगवान का नाम लिए के बजाय में यहाँ उठती तो झगड़ा करे लागत बाटी हो, हाँ? सबके घरे आरती पूजा कीर्तन हुआ था, हमरे घरे गाली गलौज हुआ था बाटे। ई कैसन मेहरारू हुई तोरे कुल मिली? लक्ष्मी ही कि कुलच्छनी ही कुलच्छनी? तू तो बुढ़ऊ बोले ना बीचे में, बताई दीत बाटे तुहे। हाँ, नहीं तो हरो इज्जतिया बनाई देबे, तोरा जाने रहे हो। इनके कुल के ना देख पावत बाटे हो, खाली इन्हें कुल के साइड लिहा रहत हो। अब तय का बोला करत हिस रे? जानत ही बड़की भौजी का आदत ही है बाटे, हाँ? तो तू का बोला करत बाटी बीचे में यहाँ? तू बड़की भौजी वाला सुनबो, बड़की भौजी वाला देखाई, और हमार सबको वाला ना देखाई तुहे, हैं? मने वो अगवा करत बाटी तो बोली ना, के उनके, के ऐसी चट्टीन बाटे, के चट्टीन हमरे सब इनके सामान चोराई धइली तो बाटे, और केहू ना चोरावत है, जब वही तब ही लंग हाथ कह के बोली है, पारसी बानी सुनई है, हमरे सब जनी बैल हुई बैल, आदमी ना हुई का? जाओ, अब तू एकला बजे बोल दिहू, त तुहे मारा तहार मुंह फाट जाई, तोरा जाने रहियो। अरे बाबूजी, आपका ना पता बाटे, ये बड़की अम्मा जब होते तब झगड़ा पुतारू रहती, जब होते तब झगड़ा पुतारू रहती। अरे हे भैया हे, बड़की भौजी तो हद कह दिए थी, हद कबो कबो। अब का करी, चले के बाटे रजुआ के दुल्हन देखे, लेकिन वह तो रिसियाई जात बाटी जब देखो तब, उन्हें मनावे वाला तो बेवकूफ है समझ लियो। अरे हे मोहन, मोहन बेटवा, जाओ अपने बड़की अम्मा का समझाओ ही, जाओ समझाओ ही। अरे का कही बड़के बप्पा, वह माने वाली महकी ना हुए। अब जब बोलब तो वह हमही का चार बात बोले लगी और उल्टा सेनी। अरे बेटवा, जाओ सब जने ना अपने अम्मा कह दियो कि जाए तोहरे बड़की अम्मा सेनी माफी मांग लिया। लेकिन बाबूजी जब अम्मा मनिहे तब तो, अम्मो तो वैसे बाटी, उन्हों ना मनिहे जल्दी कि हाँ जाए बड़की माई सेनी माफी मांग लिए। सही तो कहत बाटे बाबूजी, जाओ देखो कह के माफी न मंगिहे तो राजू के कैसे चला जाए देखे लड़किया। सही कहत बाटे भैया, अगर जो लड़की देखे जाए के बाटे तो जब उन्हीं न जइहे, बड़की अम्मा न जइहे, तब गए कौन फायदा, घर के सदस्य जब छूटिन जाए। अच्छा ठीक बाटे, जाइत है हम कह के देखित है। चलो हमहू चलित है। ए दीदी हे, हमें सबका माफ कर दियो। हे दीदी, हमसे गलती होइगा, माफ कर दियो। हे दीदी, माफ कर दियो। ये घर के बड़ी जेठानी आप ही हुओ, माफ कर दियो। आपके तो फर्ज बनत बाटे कि छोटे लोग का माफ कर दिया करो। तो ये सबका भाई शक लागत है कि ये घर के बड़ी जेठानी हम ना होई ना? मने ई घर दुआर बनावा है जौन, ये हमरे मर्दे के कमाई से बनावा बाटे। जब ये घर में हम आए ना, तो 5 बीघा खेती रहा खाली, आज 20 बीघा खेती बाटे। अपने मर्दे का एक एक पैसा कमाई बटोर बटोर के हम धन दौलत बढ़ाएन, और ऊपर से तोहरे सब जनी झगड़ा लड़ाई करत हियो। कान खोल के सुन लियो, जाओ तोहरे सब जनी अपने औकात में रहबो ना तो फायदा में रहबो, और नहीं जहाँ हमार कायदा बिगड़ गया ना तो पछताने ना वराई तुम्हें सबका, इतना बताए दीत है। हे दीदी हे, राजू खरती ना लड़की देखे जाए बाटे। तो हम का करी जाए बाटे राजू खरती लड़की देखे? हमें कौन जरूरत बाटे केहू के साथे जाए का? हे दीदी, आप चलबो ना, आप चलबो तब्बे तो, आपके बिना कैसे देखी देखैया होई? मने हम के होई, हम के होई, जो तोहरे सबके साथे जाई, हम के होई? हम तो घर के परिवार होबे न करी ना। आज तक के तहार सबके बहुत सबर किहन, अब ना सबर करब हम, बहुत सबर किहन तहार सबके, समझियो। हमें तो लागत बाटे बूढ़ा मनिहै नाई, ई बुढ़िया जवन ठान लियत ही तौने होई के रहत बाटे। अनहकन हम सासू अम्मा के सथवा आयन, अपने अवतीन तो ठीक रहा, इनके चले गोड़े गिरे तब ये मनिहै, भतार काटो। मान जाओ दीदी, अब तो मान जाओ। अरे इतना प्यार कइहाँ तो भगवानो पिघल जात बाटे, अब तो इंसान हो दीदी। अरे हे बेटवा, राजू बेटवा, ए राजू बेटवा, ये देखो तोहार बड़की अम्मा नाय मानत बाटी। का बा बड़की अम्मा, काहे न चलबो? आय बड़की अम्मा, काहे न चलबो? बताओ, ई बताओ हमार बड़की अम्मा। हम ना जाब, ना जाब, ना जाब, बस हम ना जाब, और काहे ना जाब? जब बड़की अम्मा तू न चलबो ना, तब तुम्हें हम कन्नी उठाई लेबै और पूरे गाँव में यहाँ घुमैबै। जरी पुताऊ नहीं कि तू हमें कन्नी उठाई लेबो, आय? हमें पूरे गाँव में घुमैबो? हम ना जाबे, ना जाबे तो ना जाबे। हे बड़की अम्मा, अबही तू जिंदा बाटी तो चलो हमार दुल्हनिया तो देखि आओ। एक तू ही तो हमार बड़की अम्मा हुओ, और घर में के बाटे? तू ही बड़ी बुजुर्ग बाटी। आय बड़की अम्मा, चलो बड़की अम्मा। अच्छा चल, तू कहत बाटिस तो हम चली से तैयार बाटेन। कहाँ जाए बाटे? कौने गाँव जाए खाए? अरे दीदी, चांदपुर जाए खाए, चांदपुर। ठीक बाटे, तब तैयार हवे हम। का हो काका, कहिया देखाई सुनाई बाटे भतीजिन के आपके? देखो सुखे भैया, ऊ हमारी भतीजी नाही, ऊ हमार बिटिया के समान बाटी। काहे कि तोहरे घर में बंटवारा होइगा है ना, हमरे घर में बंटवारा नाई भा है, तब ओका हम अपन बिटिया समझी थे, ना कि भतीजिन। जवन होत है तवन बोले लागत हो। अच्छा अच्छा काका, तब सर सामान ले आयो काका सारा? अच्छा जाओ तू अपन काम करो, यहाँ कोनो जरूरी ना है पूछे ताछे कइहाँ, समझो? का हो, आई गयो? हाँ भैया, आई गयन। ई सुखवा एकदम से दिमाग खराब कर दियत बाटे। अरे हटाओ भैया, वो गाँव के लड़का हुआ, जानत बाटे गाँव के लोगन के टांग अड़ावे के आदत हुआ है। हे अनीता बिटिया, अनीता बिटिया। हाँ चाचा, आई है। हाँ चाचा, का बताओ? हे बिटिया, ये झोला में सामान बाटे, ले जाओ अपने अम्मा कहियाँ दे दियो। ठीक है चाचा, ठीक है। सारा सामान ले आयो है? हाँ भैया, सारा सामान ले आए हैं, सामान कोनो कमी नाई बाटे, सब सामान आइगा है। चलो ठीक है, अच्छी बात है। हे अम्मा, हे या दे सामान लाए बाटे, चाचा कहाँ धई दी? हे बिटिया, हम झाड़ू लगाइत बाटे, ले जाओ अंदर धइ आओ। ठीक बाटे अम्मा, ठीक है। हे बिटिया, जाओ धई दियो, जानत बाटे कि हमें बावन टेंशन रहत बाटे, हम कहूँ भुलाई जाबे तो होइगा काम। ले जाओ धई दियो, अपने चाची का रख दिए। ठीक बाटे अम्मा, ठीक है। चाची, ओ चाची। का हो बिटिया, का गोहरावत हियो? हे चाची, चाचा लाए बाटे काल खरती सामान, हले ले जाओ रख दियो। अच्छा बिटिया, ठीक बाटे, तू जाओ, हम रखे दीत बाटे सामान। ठीक है चाची, ठीक है। अरे दीदी, बहुत बड़ा परिवार बाटे। अतना परिवार में अपन अनीता बिटिया कौन मेर एडजस्टमेंट करिहैं? अरे छोटकी, टेंशन ना लेते, हम जान के कहना कि बड़ा परिवार में करो। अरे अपन अनीता बिटिया कहूँ बीमार उमार होइ गई तो के देखी, के देख रेख करी? यही से हम कहन कि बड़ा परिवार रही तो भला कोई खाना बनाई ली, कोई कपड़ा छाट लेन, कोई द्वारा मुहारा देख ली, हैं? अरे इतना परिवार बहुत है ये, कहूँ ज्यादा परिवार ना है, गिना चुना 20 परिवार है और परिवार तो अइबे नहीं किहे बाटे। तो समधी जी, हमें रिश्ता मंजूर बाटे, बिटिया आपके बहुत अच्छी ही। ठीक है समधी जी, ठीक बाटे। हमहू कहियाँ लड़का भी अच्छा बाटे, आप सब लोग भी बहुत अच्छे हो, घर परिवार अच्छा है, तो मुहूर्त उहूर्त निकलवा लिया जाए समधी जी। हाँ हाँ, काहे नहीं, हम अपने घरे जाबे और मुहूर्त निकलवाए के, और पंडित जी का बहुत काम रहा, इसे नहीं पंडित जी ना आए, नहीं तो फिर पंडित जी आउते और यही सारा मुहूर्त उहूर्त निकल जात, लेकिन हम अपने घरे जाबे समधी जी, तो मुहूर्त निकलवाए के और हम व्हाट्सएप कर दियाबे। समधी जी, अगर आप लड़की से कुछ पूछा चाहत हो तो पूछ सकत बाटे हो। नाही समधी जी, हमें कुछ नहीं पूछे बाटे, अब हम विदा लीत बाटे, अब हमें विदाई दियो और हम जाई अपने शादी ब्याह के तैयारी करी। अच्छा ठीक है समधी जी, नमस्ते। नमस्ते समधी जी, नमस्ते। हे भाभी, ई अम्मा दीन बाटे मिठाई, खाए के पानी पी लियो। हे बच्ची, इतना मिठाई के खाई? तू खा बच्ची, तब हम खाबे। अच्छा ठीक है भाभी, हम खाई लेबे, पहले आप खाओ। ठीक है, ठीक है बच्ची, ठीक है। अच्छा हे भाभी, जाई हम बहरवा देखी तो अम्मा काम वाम करत ही, कराई ली। अच्छा बच्ची जाओ, ठीक है। हेलो, हाँ अम्मा नमस्ते, का हाल चाल है? हाल चाल ठीक है अम्मा, ठीक है। हाँ अम्मा, हियाँ सभे ठीक है। हाँ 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 हाँ, सब दिहिन बाटे। मुँह देखावा बहुत सामान पाएन है अम्मा, अइबे तो आप सब लोग का देखइबे। हाँ हाँ, हमार दुनो जेठानी दिहिनी, हमार सासू माँ दिहिन बाटे, बड़की सास, छोटकी सास सब दिहिन बाटे। हाँ हाँ अम्मा ठीक है, ठीक है अम्मा, ठीक है, ठीक है अम्मा, रखित बाटे हैं, ठीक। अरे साड़ी दिहिन, साड़ी, भिखमंगिन, भिखमंगिन दिहिन बाटे साड़ी। अरे जैसे हम साड़ी धोती दिया देखबे नाई किहन है, गोड़ ढलाई साड़ी ऐसे दिया जात बाटे। दलिद्दरिन, दलिद्दर के घर में लइके के आए और कहत हैं बड़ा नीक नात बात रहे। सासू माँ जी, जेकरे बाप महतारी के जवन अटी तौने तो देइहैं, आय? केहू अपन घर द्वार थोड़ी बेच के दे दी। चार दिन नाई भा अबही तुहें आए शादी कई के, और जबान तोहार यस चलत है कुतुर कुतुर। अबही तू हमार हाल नाई जानत बाटी, हम कौन मेर इंसान बाटेन। जौने जमीनिया पर पाँव रखे ही ना, ओपर सिर्फ हमार हक है, हमार। केहू के हक नाई बाटे, केहू लइके नाई आवा है। और आज तक के हम शान से रहेन तो शाने से रहबे। लेकिन बड़ी सासू माँ जी, आपका ये हक नहीं कि किसी के मायके का आप मजाक उड़ाएं, समझी कि नहीं आप? देख ले छोटकी, देख ले, समझाई ले का, हमसे मुँह ना लागे बस, नहीं तो इनका हम मुँह सी दिया मुँह, हमें अच्छी तरह आवत बाटे मुँह सिए कहिया, समझ में बात आवा कि नहीं? और ये घर में केहू के औकात ना है कि हमसे बराबर जबान लड़ावे, तेका हम जबान खींच ली थे जबान। हे दुलहिन, हे काहे ऐसे बोलत बाटियो? अरे ये बड़ी सास बाटी, आज तक का ये केहू के नाई घर में सुनिन, केहू के नाई, सिर्फ अपने मनमानी किहिन अपने। आपे बताओ माँ जी, अगर हमरे नैहरे के बेइज्जती करिहैं तो हमें बुरा ना लागी? अरे जौन हमरे बाप के आटा सास ससुर का सबका घर परिवार कइहाँ एक एक जोड़ी कपड़ा दिहिन, 500 एक एक रुपया दिहिन, अब का केउ दइ दिया? बिटिया वाले चाहे जेतना ससुराल वालेन का दइ दिए, लेकिन उनके पेट ना भरा है ना भरी। अरे हमार बाप तोहरे सबके घर रजवाड़ा घर के नाई है, हम गरीब घर के बेटी होई, तो एकर मतलब ई नाई कि हाँ हमरे मायके वालेन के बेइज्जती करा जाए। हे दुलहिन, हम तोहार सब बात मानित बाटे, लेकिन दुलहिन तोहरे हाथे आज हाथ जोड़ित बाटे, आज के बाद बड़की जेठानी के हमरे मुँह ना लागे बच्चा हमार। आज तो बड़की जिज्जी मजा आइ गए, मजा। अरे नौकी दुलहिनिया आई ही, ता बड़की बूढ़ा सेनी आज जबान लड़ाइस ही, नाई तो बड़की बूढ़ा से हिम्मत नाई परत रहे कि जबान लड़ाई लिए। हाँ रे छोटकी, सही कहत बाटी, हमें तो लागत बाटे ना छोटकी अब इन्हें संभाली, बड़की बूढ़ा का छोटकिन सुधारी। चाहे जौन कहा जीजी ना, आज मजा आइ गए। बूढ़ा के उनमें छनमन छनमन करत रही। हमें तो पूरा विश्वास बाटे ना, नौकी दुलहिनिया आई, अब बूढ़ा का ई कमर लचकाई, और उहे इन्हें सुधारी। जौन ये मनमानी आपन देखावत ही, जब हुआ थे तब कहती हमरे मर्दे कमाई, हमरे मर्दे कमाई हुए। का हमरे सबके सास ससुर नाई किहिन? ये घर में तीन ससुर बाटे, मानित है, वो बड़ा ससुर बाटे, तो हमार सबके ससुर का नाई किहिन, हमरे सबके ससुर किहिन। लेकिन छोटकी आई, छोटकी के साथ हमरे सब दिया जाई। हाँ बड़की जीजी सही कहत बाटी, सही कहत ही। हे बड़की जीजी, अब देखो आगे आगे हुअत का है। ए जी, आज बड़की अम्मा कहिया ना बोल दिहनी, हमरे नैहरे के साड़ी आवा रहा, अब जौन हमरे बाप महतारी के आटा तौने तो देहे, तो आज बड़की अम्मा के बोल दिहनी, तो अम्मा जी आज बहुत टेंशन में ही। अरे तुम्हें अबहीं नाय पता है उनके विषय में, यहाँ वो बहुत खतरनाक बाटी। बताई, ई घर में जौने घर में रहा जात बाटे, ई घर बड़के पापा बनवाइन बाटे। अरे वही ज्यादा कमात रहे पहले तो बनवाई लीन ना, पापा आपा पैसा कौड़ी दीन, ऐसन बात थोड़ी बाटे। वही के धौंस, वही के धौंस बड़की अम्मा हमेशा देखावा करत ही, हमेशा देखावा करत ही। अब वो घर के बड़ी ही तो यही से केहू नाय बोलत बाटे, इज्जत करत है। लगिहैं रोवै, लगिहैं चिल्लाए, लगिहैं कौकियाए, मारत ही दिमाग खराब करके धई दियत ही। अरे वही खाली खैहसी ही खैहसी बड़की अम्मा, तू उनसे कब्बो ना बोलिहो, वो बहुत खतरनाक ही। ए जी, एक ठो बात पूछी? हाँ पूछो, का बात, बताओ। ए जी, ये घर में बंटवारा होइगा है, ये तीन तीन चूल्हा काहे बरत है? नाही, खेती बारी और कौनो चीज नाई बटा है, खाली घर में तीन चूल्हा बरत बाटे, और ई चूल्हा ना बरत तीन ठू, लेकिन खाली बड़की अम्मा से की वजह से नहीं ई बटा है। वो खनवा खाब छोड़ दीहिन, चिल्लाए लागिन, कहिन हम अन्न ना खाबे, जौली हम बांट ना लेबे, तो यही खैया से नहीं बांटे के पड़ गवा, खाना अलग अलग बनत है। लेकिन ए जी, ये घर में बंटवारा अच्छा नाई लागत बाटे, अच्छा नाई लागत है। अरे केहू के बंटवारा करे के मन नाई रहा, ना चाचा के, ना पापा के, और ना बड़के पापा के। खाली बड़की अम्मा अन्न पानी सब त्याग के बैठी गई, एकदम से मारिन कच्चा बलाई दिहिन। उनके मन रहा कि हम अलगे हो जाई, तो वही अलगे हो गई। तो वही के मजबूरी में यहाँ चाचा के यहाँ और मम्मी के यहाँ अलगे हो ही पड़ा। बंटवारा करावे के जड़ बड़की अम्मा ही। दीदी पाए लागी। खुश रहा दुलहिन, खुश रहा। दीदी आपो का पाए लागी। दूधो नहा पूतो फलो दुलहिन। हमरे गोड़े का तो हाथ लगाए ना, बता देत बाटे। जे तहार सास बाटी उन्हीं के जा सेवा पानी करो, हमार कौनो जरूरत ना है सेवा पानी करे का। सासू अम्मा जी पाए लागी। सदा सुहागन रहा दुलहिन। देखत हियो अम्मा, देखत हियो, गएन हम पाँव लागे और सासू अम्मा जी देखो कौन मेर बोल दीन। बड़की अम्मा इतना घमंडी काहे है, हमरे समझ में ना आवत है। अरे दुलहिन, उनका तो आदत है, कहित बाटे तुमसे उनके मुँहे ना लागा करो, ना लागा करो, लेकिन तू मानत नाई हो। का करी सासू अम्मा जी, हमरे सबके घर में यही में नाई हुअत बाटे। हे दीदी, हे हम खाना बनाए जात रहे, अब हमार के चूल्हा फोड़ दीन बाटे। अरे हमरो चूल्हा फूट बाटे, ई कैसत के फोड़ दीन, हमें तो समझ नाई आवत है। ये घर में तो रोज किच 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 लागे रहत है, किच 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 ओरात ही नाई है। हमें तो लागत बाटे बड़की दीदी के काम होई। हाँ, हाँ, जौन करी थे हमें तो करित बाटे, और केउ करते नाई है, एक हमें करी थे, जौन करी थे तौन। तोहरे सब जनी हमरे पापन मर जाबो मर। तो अब खनवा के पर बनी, अब खनवा के पर बनी? देखो माँ जी, अब खाना बनावे खातिर चूल्हा जो बनावा जाई तो बहुत समय लागी। हम तो कहते एक ठो गैस बाटे, छोटका ना गैस, वही गैस बनाए लिया जाए खाना और सब जने खा लिया जाए। सुबेरे फिर ओकरे बाद ही में यहाँ खाना वाना बनाए खाए के बाद में चूल्हा वूल्हा बनाए लिया जाई। का करी ना, हमार पतोहिया के घर में ये नाई हुआ था ओकरे नैहरे ओहरे में यहाँ। का करे हमार पतोहिया, लेकिन देखत देखत कचाई गए। हम तो कही थे ना छोटका, सारा जड़, सारा जड़ बड़की जेठानी बाटी, झगड़ा के जड़ उन्हीं ही। हाय रे मोरी मैया, केस बड़की भौजी के करत बाटी चुगली ये सब जनी। अब्बे जाए थे तब बड़की भौजी के बताई थे। एक बात बताई मंझिला, जब बड़की जेठानी कचाहिन कलह ना करे ना, तो एतक परिवार आपन सबका है यक हो जाए यक, और ये कौनो कचाहिन ना रह जाए, एकदम से परिवार हंसी खुशी रहे। लेकिन ये बड़की जेठानी माने वाली में की ना हुए। सही कहत बाटी छोटका, तू सही कहत बाटी। अरे अलगे रहे से का केउ बिल्डिंग बनाए लियत बाटे? ये अच्छी बात नाई है। अरे जौन एकता में बल बाटे वो दूसरे में नाई बाटे। लेकिन का कहे बड़की जेठानी जब से ये घर में ना उनके भतार घर बनवाए दी तब से वही के धौंस, वही के धौंस। का करी मंझिला, हम अपने पतोहिया कहिया रोक दिया भाई कि बड़की बूढ़ा के मुँह अपने न लागा करो। तुम्हें तो पता बाटे उ कलही मेहरारू, का जाने घर के परिवार के प्रेम। बड़की भौजी का कलही मेहरारू कहत बाटी। अरे ये दुई देवरान जेठान एक मुँह बाटी, खाली बड़की भौजी का बदनाम करे रहत ही। यही लागे जाए तो बड़की भौजी का बताए के बाटे। दादा ये बड़की भौजी के पीठ पीछे ये सब जनी का रंग रलिया मनावत ही। हे बूढ़ा, हे बूढ़ा, तुहें का होइ गवा, का होइ गा बूढ़ा? तू गिर के सत परी, हमरे समझ में नाहीं आवत है, होशिये नाहीं आवत है। हमरे भाई लोग का घर से निकाल दीस, इतना भरा जरा परिवार रहा, लेकिन एक परिवार नाहीं बचा कौनो हेल्प करे खातिर। अब हम का करी? डॉक्टर का जाई बुलाई लेके आई। डॉक्टर साहब, जल्दी से आओ, बूढ़ा हमार गिर गई, होशिये नाहीं आवत है, पता नहीं के सत लाइके कौनो मेर ही उलारन बाटे। अरे चाचा, परेशान ना हो, यही लागे हम देखे लीत है। इनको तो लग रहा है कि फालिस मार दिया है बस, और बायां पैर और बायां हाथ में फालिस मार दिया है। का भा डॉक्टर साहब, हमरे बूढ़ा कहिया का भवा, का भा हमरे बूढ़ा कहिया? चाचा, का बताई, इनके तो फालिस मार दिहिस बाटे, ये ठीको भी होइ सकत ही, नाहीं ठीक होइ सकत बाटी। अब इनके तो सेवा पानी करब बहुत जरूरी है। एक तो पुरनिया उमर में यहाँ खूनो पानी नाहीं बनत है ज्यादा बुजुर्ग आदमी के रे, तो फालिस बहुत जल्दी नाहीं ठीक होत है, समय लागी। जैसे किहिन ना वैसे ना पइहैं, अब का पइहैं, जैसे किहिन ना वैसे पइहैं ये। जब देखो तब उल्टा सीधा काम कर रही, हमार भरा जरा परिवार है, उन्हें घर से निकाल दीन, केहू मदद के लिए अब नाहीं तैयार है। अच्छा चलो, मैं आपको दवाई दे देता हूँ, आप लेके आओ, इन्हें खिलाओ, इनको कुछ देर में होश आ जाएगा। कौन मेर इन्हें ये हालत में हम छोड़ के जाई? हमार इतना परिवार भरा जरा रहा, लेकिन उन्हें सबका कुकुर की तरह भगाए दीस, कुकुर की तरह। ई नाहीं है कि हाँ, हमार परिवार आज हुआ तो मिलजुल के रहा, लेकिन ये परिवार का हमरे अलग कइ दीस, हमरे परिवार का अलग कइ दीस। हम का करी, हमरे कुछ समझ में नाहीं आवत है। इन्हें देखी कि अब कौन मेर हम करी, अब भगाए दीस, हमार परिवार अइबो न करिहैं लौट के। अच्छा बुरा के करम के फल ही मिलत है। परिवार हमार मिलजुल के रहत रहे, लेकिन हमरे बनाए हुए घर पर धौंस जमावत रही, खाली धौंस। वही के करनी भोगत ही अभी। हमार भाई, उनके नान नान लड़के पतोह सब गए बाटे, झोपड़ी बनाए बनाए रहत बाटे, लेकिन ई कबो परिवार के साथे रहे के इच्छा ही नाहीं रहा ये का। हमरे मेहरारू है, लेकिन हम का करी, पुरनिया जो में अब हम का करी, हमरे कुछ समझ में नाहीं आवत बाटे। इन्हें हम कौन मेर इनके हम देखभाल करब, इन्हें खाना बनाए खवाइब कि इनका हम सेई पखी? कौन मेर इन्हें हम केका कही जाई कि हाँ बे इनके होश आइ जाए, पानी काम लागे, चाय काम लागे तो इन्हें के दी? हमें जाए के रहा दवाई लावे, अब डॉक्टर के यहाँ जाई दवाई लावे कि इनके हम देख रेख करी? अब हम कौन मुँह लेके जाई अपने भाई के पतवन का बुलावे कि चलो तोहार सासू अम्मा बीमार ही, फालिस मार दीस, चलो सेवा पानी करो? कौन मेर हम जाई, हमरे कुछ समझ में नाहीं आवत है। ये भगवान के यहाँ देर है, अंधेर नाहीं बाटे। एके करनी के फल एका मिल गा, भगवान एका अपाहिज बनाए दीन, अपाहिज।